अरे अम्मा, अरे कुंभ मेलवा में बड़ा नीक लागत है नहात। अरे खूब नहाओ, पनिया खूब बढ़िया है, बहत है, ठंड केतना है पनिया अम्मा, बड़ा नीक लागत है कुंभ नहात। भैया बाबू, आपो लोग महाकुंभ आए के दर्शन करो, नहाओ, सब देखो, भालो देखो, कितना जनसंख्या जुटा है, बहुत मेला है, हम लोग नहावा जात है यहीं। अरे भौजी, देखियो गहिरवा में ना जायो, बहुत कस के बहत है पनिया। अरे नाही बिट्टी, अरे आवो तनी नहाए लियो बिट्टी, काहे वहीं बैठी है झुरवे? हाँ ननदियो, आओ नहाए लियो। ही खूब बढ़िया से नहावा जाते, देखो कितना मनई सब नहात है, नहाए लियो, डर नाय लागत तनिक भर। हाँ बिट्टी, आओ नहाए ले, आओ, आओ, बड़ा नीक पानी है, आओ नहाए ले। नहीं अम्मा, हम ना नहाबे, हमरा बड़ा डर लागत है, अतना गहिर है दादा, सर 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 बहात है पनिया, तोहरे सबके डर नाय लागत है, हम ना नहाबे। अरे ननदियो, नहाए लियो, हियाँ आई है त मने डरात हियो, हियाँ नहाए खातिर मनई के जानी कहाँ आवत है कुंभ नहाए, और तू आई के नाय नहात हो ननदियो, आओ नहाए लियो। नहीं भौजी, हमरे बड़ा डर लागत है, हम पानी वानी से छिचकार लेने, गोड़ हाथ धोए लेने, हम नहाब ना। हाँ? जाओ बहिनी, तू नहातै नाई हो, बताओ, हमें सब हियाँ नहाइत है। अरे देखे रे कुलमिला, गहिरवा में ना जाए तोरा कुलमिला, बहुत नहात ही, रहाई दे अब। अरे अम्मा, बड़ा नीक लागत है कुंभ नहात। अरे हम तो जनते ना रहनी, ऐसे पहले हम कब्बो नहा ही ना आए नहा। अरे हम तो खूब डुबकी मार मार नहाब, हमें बड़ा नीक लागत है नहात। अरे कक्कन बोई बोई खूब नहावे ही, खूब मजा आवत है। अरे भौजी लोगे, अम्मा लोगे, सभे नहावे करबो कि मने मेला वाला देखबो, कुछ खाबो पीबो कि सभे नहावे करबो दिना भर? अरे बहिनी, खाए पिए के तो रोजै रहत है, और कहूँ कुंभ नहान कोई रोजै नहात है? अरे 12 बरिस पहिया लाग है तो नहाए लिए दियो तनी जीव खोल के। अरे दुलहिनिया, हमें गहिरवा में ना ले जा, हमरे डर लागत है। अरे दादा, हम जड़ाई गए, हमें निकाल दे बाहरे, तोरा कुल मिला नहाओ दादा, तोरा कुल जवान जहिल हो, हम पुरनिया माई, ठंडी लाग जाई हमरे। अरे बूढ़ा, मने तू ना नहाबो तो हमरे सबे कैसे नहाए लेबे? पुरनिया मने तोरे सब नहाओ, हमहू तनी नहाए ली जीव खोल के, आओ ऐसी तनी गहिरवा में नहावा जाए। पिया लागी कुंभ मेला नहला दो पिया ना, लागी 12 बरिस के मेला पिया नहला दो ना। मौका न मिलेगा बार बार, ये दिन आएगा दोबारा, पिया नहला दो कुंभ नहान, पिया नहला दो। दिखा दो पिया कुंभ मेला, दिखा दो पिया। ऐसा मौका न आएगा बार बार पिया, लगे कुंभ मेला नहा लो पिया ना। अरे बच्चा, उधर ज्यादा ना जाओ, उधर गहिर है, डूब जाओगी। इधर और पास में आ जाओ बच्चा, सब इधर पास में आके ना स्नान करो। अरे बच्चा, आप नाय स्नान करे गई, का बात है, यहीं बैठी हो? मेला वाला नाय घूमे हो का? अरे बाबा, अभी नाय मेला वाला घूमे गएन है, अभी हमार अम्मा, हमार भौजी सभे नहात ही, अबे नहाए ले हैं, तब सभे जावा जाई घूमे टहरे मेला वाला। अरे ननदियो, केह से बतुआत ही, के हुआँ खड़ा है दादा? अरे बच्चा, वही लोग नहात ही तो नहाए दियो। आओ चलो हम तुहें मेला घुमाए दी बढ़िया बढ़िया, और बढ़िया बढ़िया सब सामान खरीद दी, समोसा खरीद दी, जिलेबी खरीद दी। चलो बच्चा हमरे साथे चलो, हम घुमाए टहराए ले मेला। हे अम्मा, हे बड़की जिज्जी, अरे ननदियो कोही से बतुआत ही, कौनो साधु हुए खड़ा है, देखो के हुए। अरे बिट्टी, केह से बतुआत हिस, के खड़ा है तोरे लगा? हाय बहिनी, के खड़ा है? तू अनजान मनई से मेला म नाय बतुआवा जात, तू केह से बतुआत ही बहिनी? अरे अम्मा, भौजी, सभे काहे परेशान हो? अरे हमरे सहेली के रे मामा के बिटिया के दमाद हुए, वो तो वही हम जाने थे ना उन्हें, तो मेला वाला मिल गया है, यही पाए तनी बोले बतुआए ली थे, तोहरे सभे नहाओ, तोहरे सबका कोनो डिस्टर्ब ना करो। आ, ई लेहंगा तर के नातेदार से बिट्टी बतुआत ही। अरे चलो, कौनो बात नाहीं है। मेला में है, भीड़ भड़क्का म सभे बतुआत है, कहूँ मिले होइहैं, अपन बोल बतुआए हो। चलो, हमें सब नहाओ और का, दान पुण्य करे आवा गए है तो पापे में में जू ना लगावा जाए दादा, तनी नहावा धोवा जाए। देखियो तोहार अम्मा भौजी तोहार मान गए कितना बढ़िया से। अब चलो तुहें समोसा खवाए लाई और घुमाए लाई मेला। नाही बाबा, हम तोहरे साथे न जाबे। अबे हमार अम्मा हमार भौजी जइहें तो हम चले जाबे टहर घूमे बे, हम तोहरे साथे न जाबे। अरे छोड़ दहिजरकू, छोड़, छोड़। अरे अम्मा, भौजी, बचाओ, बचाओ। साधु बन के आवा, हमें भगाए लिहा जात, उठाए लिस। अरे गोहार दौरो। अरे हमार मैया रे, हुआ देखो बूढ़ा, हुआ देखो। अरे हुआ सधुइया हमरे नंदिया के भगाए लिहा जात है ददई। हुआ देखो कनियो में लेके भागा जात है। हम जेकई बाजी पकड़ी तो उन्हें छोड़ी त नाय है। अरे हम साधु नाय रहेन, हम ऐसे मेला आयन ह घुमावे, रड़ुआ रहेन। हमार शादी बियाह नाय भवा है, अब मिल गई मेहरारू लिहा जाइत हन। अरे हे देखो, अरे हो दहिजरा पुतवा, तोरा पुरखा के दारहिम। अरे छोड़ हमरे बिटिया के छोड़, हाय रे हमार मैया, आयन ह कुंभ मेला नहाए दिया खाए। हुआ देखो हमरे बिटिया के टांगे लिहा जात है दहिजरा पुतवा नहीं कहे। अरे अम्मा तनी गुहार कस के लगावो, मेलहरवे तनी सुने तबे गुहार दारे। अरे दादा लिहा भागा जात है हमरे नंदिया। अरे पीछे पीछे तोहरो सभे आओ, सबका खाना पानी मिली, आओ सभे आओ। अरे दहिजरा के पुतऊ रुक जाओ, तू कहाँ भाग के जाबो? तू साधु का ढोंग बनाए रहो, दहिजरा के पुतऊ नहीं कहे रुका रहो। अई रे हमार मैया, हमरे सभे नहाए लागन, अहो हमरे नंदिया के कान्हे लादे लिहा भागा जात है। अरे भौजी बचाए लियो, बहुत कस के पकड़े दहिजरा के पुतवा नहीं छोड़ा दे, बचाए लियो भौजी। अरे रुकी रहा, रुकी रहा बहिनी। अरे एकर दरिया मोछिया पकड़ के खींच ले बहिनी हथवा से। हमरे सबे आइत हन, आइत का दहिजरा के पूते बताइत है। हाँ बहिनी, लतवा से मार कस के, लतवा से मार। अरे भौजी, लतवा से मारित है बहुत कस के, दहिजरा के पुतवा नाय छोड़त है। हाय रे हमार मैया, कहूँ मुँह देखावे लायक ना रहबे। हाय रे दादा, हुआ देखो हमरे नंदिया के लिहा भागा जात है बहिनी, हम का करी? अतना भीड़ मेला लाग है, कोई नाय गुहारी दौड़त है, भैया बाबू कोई गुहारी लागो, हमरे नंदिया के लिहा भागा जात है, चोरवा ठग लिहिस। आई बहिनी कुंभ मेला मइहाँ ददई, आई ही उमियर हुआ थे, साधु के ढोंग बनाए कुल हुआ हमरे नंदिया टांगे लिहा भागा जात है। अब इनसे नंदियो से कहन कि नहाए लो बहिनी, नहाए लो, नाय नहाइन। हमरे सब हियाँ नहाए बाजी रहन, हुआ देखो टांगे लिहा जात है। अरे मोटकी, जल्दी दौड़ के आओ, चल थाना मइहाँ लिखाओ, लिखाओ, निकर न पावे मेला भीड़ भड़क्का मइहाँ, यहीं रहा बे पकड़ जाई, पुलिस के हवाले होई। चल मोटकी, जल्दी से पुलिस मइहाँ लिखाओ केस। हाँ, हाँ अम्मा, जल्दी चलो, हम चलित है, जल्दी चलो, चलो पुलिस के हवाले कराओ, ओकर दहिजरा पूत कर मोछ दाढ़ी हम सब ईंच डारी आज। आज ओका हम जब पकड़ गए तो साधु जौन ढोंग बनाया है ना, आज इन्हें विधिवत मारा, बल भर कूटी इन्हें हम पकड़ पाई तो। भैया बाबू, आप लोग का वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताना। ये हंसी मजाक के लिए वीडियो बनाया गया, कोई सीरियस नहीं है भैया बाबू, कोई अपने दिल पर मत लेना। भैया, हम लोग से अगर कोई गलती होई गा हुई बोले में या बनावे में, कहे सुने में, तो आप लोग क्षमा कर दीजिए, क्योंकि हम लोग ये हंसी मजाक के लिए बनावा जात है वीडियो। भैया बाबू, हमारा वीडियो ज़्यादा से ज़्यादा जनसंख्या में देखो और लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट में ज़रूर बताना भैया बाबू ये वीडियो कैसा था। ये कुंभ मेला है, ये कुंभ का मेला का हम लोग वीडियो बनाए हैं। भैया बाबू, 12 साल पर लगा है कुंभ मेला, आप लोग ज़रूर भी जाना, ज़रूर जाके और वहाँ के दर्शन करो और सब देखो, मनोरंजन लो।